पुड़िया छानत छानत जरिगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। पुड़िया छानत छानत जरिगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। तोहर माई बहुत सतावै, रोजै 4 बजे जगावै। हो तोहर माई बहुत सतावै, रोजै 4 बजे जगावै। हो बर्तन मांजत मांजत, हो बर्तन मांजत मांजत घिसगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। हो बर्तन मांजत मांजत घिसगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। तोहरे अम्मा जी कई बोली, जैसे लागै करेजे गोली। हो तोहरे अम्मा जी कई बोली, जैसे लागै करेजे गोली। हो हमसे सही ना जाई, हो हमसे सही ना जाई, वनकई एक्कौ बात बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। हो हमसे सही ना जाई, वनकई एक्कौ बात बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। आही रे हमरी मैया रे मोरे बापा, लागत बा बहिनी, दखिनाही बहुत परेशान भ्याय। अरे हे छोटकी, छोटकी रे, का बाय जिज्जी? अहो हे छोटका, लागत बा बहिनी तू बहुत डिक्टियासन मा हयो। कवन डिक्टियासन? अरे बहिनी, उहै जवन होई जात है मनई का। जब मनई बहुत परेशान होई जात है तो होई नाई जात डिक्टियासन? हम कही थी जिज्जी, जब अंग्रेजी ना आवत त अंग्रेजी जिन बोला करा। डिक्टियासन ना कहतिन वका जिज्जी, डिप्रेशन कहथिन। हाँ बहिनी, सही कही, उहै उहै। का भा दखिनहा बहिनी, काहे एतना डिक्टियासन मा होई गए हयो? खानवा ढेर के बनावे के परत बा, वही के मारा का? नाही नाही जिज्जी, खानवा बनाए से काहे हम डिप्रेशन मा होबै? काहे से हम कंप्यूटर मशीन भई नहीं हई, चाहे जेतना खाना बनवाई लिया हमसे। आही रे मोरी मैया, जा बहिनी, तू हमरे ऊपर काहे भड़कती हयो? अब बहिनी, तू जानती नहीं हउ, हम बहिरन के टहले में भिरान रही थी। अगर घरा रही थी बहिनी, त हम बनवाइन ली तोहरे सथवा खानवा। पर खेतवा बरिया टहलिया ना करे जा बहिनी, त उहो त ना केहू करे जाए। त जिज्जी, हम तुहे कहाँ कहत हई कि तू आवा खाना बनवावा? त छोटकी, काहे ताई त एतना डिक्टियासन मा होई गए है? हमरे बहुत टेंशन होई गवा बा। एक तो वैसे हमार खपड़ी सनकी रही, ऊपर से ये बड़की जिज्जी और हमार दिमाग खराब करे आई गई। हाँ, नहीं तो चली यहाँ बड़की अंग्रेजी झारे, हिंदी तो बोली ना पावती, सोझे अंग्रेजी झारे चली हैं। आहा, अरे वाह, पकौड़िया छाने है का रे दखिनाही? लौती देती चार ठो खाई थी। राम धे, बहुत बढ़िया महकती बाटे, एकदम हमरे मुँह कहीं राली बहाई लागी, टपर टपर। हे बड़की जिज्जी, तुहू का तो हरदम खाइन खाए, खाइन खाए परी रहत है। आ हम केतना परेशान हई, वसे तुसे मतलब नाई है। ते तो बहिनी बतउबू तब्बे तो जानब कि तुहे कौन परेशानी बा। का तोहरे करेजवा में हल्के हम देख ली जाए के? देखे लायक होई बहिनी तो देख लिए होई तब लेकर। कुछ बताओ हमसे, जवन हेल्प करे लायक रहब तवन करबई करब। का बताई बड़की जिज्जी, सावन के सोमवारी जब चालू हुआ था ना, त हमरे गांव में एतना बम्पर मेला लागत है, एतना बम्पर मेला लागत है, तुमसे का बताई। जानत है जिज्जी, बड़का बड़का झलुआ आवत है वहमा, जहाजिया वाला, और हे ऐसे जवन ऐसे ऐसे घूमत है, और ऐसे ऐसे घूमत है, कोई झलुआ आवत है जिज्जी। और तब और जिज्जी, बहुत दूर दूर का मनई आवत है मेला देखे हुआ, विदेशो के मनई चला आवत है जिज्जी। ओए, सही कहत है दखिनाही। और का बड़की जिज्जी, एक दाईं अगर तू वही उ मेला देख लेबू ना, त राम धे कहत है जिज्जी, तू हर साल देखै जाबू, एक्को साल तोहार छूटबै न करे। अच्छा, एतना बढ़िया मेला लागत है? और का जिज्जी, एतनी बड़ी बड़ी दुकान आवत है जिज्जी, एतना बढ़िया बढ़िया सामान कि राम धे कहत है जिज्जी, दुनिया में जवन सामान न मिलत होए ना, उ सामान वह मेला में जरूर मिल जात है। अरे दखिनाही, तब तो बढ़िया बाटे, जवन सामान न हुए, चल वहीं से खरीद लावा जाए। अरे तो बड़की जिज्जी, इहे तो सबले बड़ा टेंशनवा ही बाटे। बुढ़िया मेलवा देखे जाए दे, तब्बे तो जावा जाए। काहे बहिनी, काहे ना जाए दइहें बूढ़ा मेलवा देखे? अब कवन टहल भदरानी बाटे? अरे, 5 बीघा के बियरन उखाड़ दिया गा, 5 बीघा बियरन लगाए दिया गा। अब कवन टहल बाकी बा कि बूढ़ा ना जाए दइहें? औरो कौनो टहलिया त नाय भदरान बा खेतवा में बहिनी, कि हुआँ उर्द तूरे के बाटे, ना खेत निरावे के बा, नाई कुछ करे के बाटे, सब तो होई गवा बाय। ए जिज्जी, खेतवा टहलिया तो होइन गए बाटे, लेकिन घरा तो भद्दरा लाग बा, सगरो भिरिया तो घरा होई गए बा ऐसे ती। अब देखा था, सावन लाग नाई कि बूढ़ा अपनी छोटकी बिटिया के बलाई लिही। अरे तो का भा रे छोटकी, ई तो और अच्छी बात होई गए। बिट्टी से कह दिया जाए, बिट्टी तू अम्मा बनावा खवावा, आ जाई हमरे सब नैहरे मेला देखि आई। आ हा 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 हा। अरे जीजी, तू तो यस कहती है कि जैसे तू कह देबू, अवे मानी जइहैं। अब दशा देखा बहिनी, काहे ना मानी जइहैं? एहम कौनो दुई राय बा? अरे हे जीजी, बिट्टी तो कैसो कैसो कहे मानी जइहैं, लेकिन बूढ़ा थोड़ा मनिहैं। कहिहैं कि हमार बिटिया आए बा 4 दिन की ताई घूमे टहरे, तो तू सब जनी चला नैहरे बैठा, मेला देखा, हमार बिटिया खाना बनावे, गोरुन बछरुन का कोयर पाती करे। बुढ़िया जाए ना दे जीजी, चाहे दिया खिली हो। यही बतिया के हमरे टेंशनवा बाय जीजी। अच्छा, अब समझन। और का जीजी, बूढ़ा सही होतिन त का करे हमरे टेंशन आए होत, लेकिन इतनी खूसट बूढ़ा है अपने सबके ना कि जल्दी से मनिहैं ना अपने सबके बात। बतिया त सही कहत है दखिनाही, एकदम 100% सही। अपने सब चाहे खुश रही चाहे ना खुश रही, बुढ़िया के ऐसे कौनो मतलब ही नाई रहत। बस खाली वनकै बिटिया सुखी रहे, जाना सब सुखी बा। काहे से जीजी, अपने सब केहू बिटिया हुअबै ना करी, अपने सबका माई दादा अपने सबका पैदा ही नाई किहे हैं, दुलार मान कई के पाले ना आए हैं, ये नहीं अपने बिटियन का दुलार मान से पाले हैं। सही कहू बहिनी, लागत बा बूढ़ा क सबक सिखावे के परे का। रहे दिया जीजी, सबक अबक सिखाए भाई बूढ़ा का, बूढ़ा तुहे ना सबक सिखाए दइहैं तो तू बूढ़ा क सबक सिखौबू। हम तो कहत हई जीजी, कौनो जुगाड़ लगौतिउ, आ हम मेलवा देखे जाए पाए जाइत। आही रे मोरी मैया, अगर हम जुगाड़वे लगाउब बहिनी, त का तू अकेले जाबू? हम ना जाब मेलवा देखे, हमहू चलब। त जीजी लगावा जुगाड़वा, तुहू चलियो देखि आई मेलवा। आ हा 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 हा, चुप्पे चुप्पे दोनों जनी अकेले प्लान बनाए लिया, आ ललका के ही छोड़ दिया, गोरू बछरुन का गोबर बहावे के ताई। अरे मझली, तहूँ आइ गए? हाँ जीजी, हमहू आइ गए। अब आई न होइत ना तो तोरे सबका प्लानो ना हमका पता चलत। आ चुप्पे से निकल लिया तू दोनों जनी। अरे नाही मझिला जीजी, अगर जाइत हमरे सब तो तुमका लइके जाइत, ऐसे थोड़ा चली जाइत दोनों जनी खाली। अच्छा ई बतावा, कहाँ जाए के प्लानवा बनत बा? ए हे मझिली, दखिनाही के नैहरवा में सावन के बहुत बड़ा मेला लागत है। आ बहुत बड़ा बड़ा झलुआ आवत है, बहुत दूर दूर के मनई आवत है। आ एतना बढ़िया बढ़िया सामान बिकत है, दखिनाही कहत बे बस सामान कहूँ मिलबे नाई करत। फुरै छोटकी, अरे बहिनी हमरे पर्स नाई ना, पर्स लिए के रहा, अगर मेला चलब तो पर्स जरूर लियब। अरे ललका जीजी, पर्स तो एतनी सुंदर सुंदर आवत है, एतनी सुंदर सुंदर आवत है, वतनी सुंदर पर्स सऊदी अरब में ना मिले। आ जूता, चप्पल, सैंडल, टिकुली, सिंदूर, बिंदी, काजर, साड़ी, लहंगा, और घर का सब सामान, अगड़म बाईस, सब कुछ मिलत है, ऑल टोटल, खाए पिए वाला, पहिरे ओढ़े वाला, खेले कूदे वाला, मारे काटे वाला, सब सामान मिलत है। का कहे दखिनाही? मारे काटे वाला, मारे काटे वाला सामान मिलत है? और का बड़की जीजी, बड़ी बड़ी रमपुरिया चाकू और इतना बड़ा बड़ा तलवार और त्रिशूल, बंदूक ही बड़ी बड़ी और कट्टा, कुल चीज आवत है जीजी बिकाए। अरे दखिनाही, तब तो ठिकाई गए, अब तो जरूर हम मेला जाब। ऊ काहे जीजी? अरे बहिनी, चाहे कुछ खरीदब चाहे ना खरीदब, उहै कट्टवा सबसे पहिले खरीदब। हाँ? कट्टवा? ऊ का करत है जीजी? जानत है छोटकी मझिली, कट्टवा लाउब हम बूढ़ा की ताईं। बहुत बूढ़ा अपने बिटियन का बात मानत हिन, अपने सबका नाय मानतिन। आ जहाँ बूढ़ा तीन पाँच किहिन कही है, तहाँ तुरंते उड़ाइन दियब। अरे बड़की जीजी, बहुत बढ़िया दिमाग लगायू। ना रहे बांस और न बाजे बांसुरी। अरे नाही मझिली, ना रहे बुढ़िया और न बजाए पिपिहिरी। हाँ? अच्छा बस करा जीजी, अब ज्यादा सपना जिन देखा। पहिले बूढ़ा से पूछा चल के, मेलवा जाए दइहें तबे न कट्टवा खरीदबू। धत तेरी की, अबहीं मेला जाए के परमिशन ही ना मिली, हमहू बड़ा बड़ा सपना देखै लागेन। अच्छा दखिनाही, गरमे गरम पुड़िया छाने है, दुइ ठो पुड़िया दइ दे, और वही चार ठो पकौड़ी धइ दे। लाओ खात खात चली जाए बुढ़िया के लगले, तब जाए के पूछी। हो जीजी, अब्बे बुढ़िया अगर कहे कि मेलवा दखिनाही के नैहरवा लाग बा, तई का करे पूछे आए हैं मोटकी, तब कौन जवाब देबू? अरे हाँ, यका तो हम सोचबे नाई किहन। एक काम करा, हम चलत हई आगे, तोहरा जनी, दोनों जनी पाछे पाछे आवा। हाँ, कहूँ आगे, तोहरे दुनो जनी बोलियो। हाँ, हाँ जीजी, ई ठीक रहे। खाना वाना ढाक दे दखिनाही, चल, चल पहिले बूढ़ा से परमिशन ले आवा जाए, तब वही लागे खाना वाना बना। अरे चला मझिला जिज्जी, वैसे खाना बना में हमार मना ही ना लागत बा, सारा मना हमार वही मेलावे में लाग बा। हाँ? अरे हमार माई लोग, हथवा गोड़वा उखाड़ लेवैया हई हमार का, एक लगहिन से। कहिया वक्का जनी नाई छुअत रही, आज तीन का तीनों जनी जुटि गए हैं। अरे अम्मा, हमरे सब कहन रोजे रोज के कसर एक्के दिन मा निकारि ली। हाँ अम्मा, सलिया भर के सेवा पाती एक्के दिन मा कई डराई। हाँ? हे लावा अम्मा, मुड़वा लटकावा, मुड़वा मींज दी। हाँ मटका, तू डरावा, तू डरावा, मारा गटैया वटैया हमार तू डरावा। अरे मोरी माई हो, एनहन तो जैसे गीध जुटि गए हैं। जतनी भारी हमार शरीर ही नाई ना, वतना ये सब जनी मालिश कई डरावती हैं। का बात बा बहिनी, आज एनहन एकदम सेवा में लाग गए हैं। और तो कहियो बहिनी, झूठहियो हमार बरवाओ नाई झारे आवत रही नक्का। आज बहिनी कटोरिया में तेल लइके कब्बे से जुटी हईन। अम्मा लावा हथवा मीन the, हे लावा अम्मा गोड़वा मीन the, मुड़वा मीन the, बरवा झाड़ दी। हमका पता बा बहिनी, ये नानी लोग बिना कौनो मतलब के हमार सेवा त कई नाई सकतीन। कौनो न कौनो गर्ज जरूर अटकी बा। हाँ, वही ताई एतनी सेवा हुअत बा। चला, तू सब जनी शेर है ना, त बुढ़ियो कमी नाई ना, बुढ़िया सवा शेर बा। करा सेवा सब जनी, अब त करउबे करब तोहरे सब जनी से सेवा। कम से कम पता त चले कि तोहरे सब जनी के मनम काउ बा, काउ चाहती हयू। हाँ? काउ करे बुढ़िया बेचारी, अरे काउ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। बूढ़ा से कहई बूढ़ा खाना बनावा, बूढ़ा से कहई बूढ़ा खाना बनावा। अपना सोवई टांगी पसारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अपना सोवई टांगी पसारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे काउ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे काउ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। ई कलुआ तो और बीच मस्करी करे आई जात है। अब्बे बहुत गौनई आवत हुए तोहरे तो बतावा। कहत हई छोड़बी कि ना छोड़बी मोटकी अब हमका? कि एकदम से हथवा गोड़वा तूर देबी तब्बे मनबी। अरे अम्मा, हथवा गोड़वा तोहर पिरात हुए, मींजई ना दिया तू खूब जम के। हाँ अम्मा, ना टोला पड़ोसी में जाके ना कहे खुए कि हमार पतोहिया हमार सेवा ना करती। अच्छा, तबे रोज एक कटोरिया तेल लइके बैठिन रहा तू हमार हाथ गोड़ मींजे। साल भर पूछतिन ना एक्को जनी, चाहे खटियो पे हम कहाँ रही। आज का जनी का होई गबा मार सौकियानी है सब जनी। का मतलब बा मोटकी, का चाहत है? अरे अम्मा, अबहीं के आयु पॉइंट पे। कवन पॉइंट मोटकी? का कहत है, सोझे सोझे बताओ, ज्यादा घुमरी ना घुमाओ हमका। अरे रहि जाए अम्मा, सबर करा, बतावत हई। हाँ, बताओ जल्दी। ये अम्मा, दखिनाही के नैहरवा सावन के मेला लाग बाटे। मेला लाग बा? त हम का करी मेला लाग बाई त? जाई मेला देखे? अरे नाही अम्मा, बुढ़ाई देह लइके तू का करे एतना कष्ट करबू? हमरे सबके थुकताए हई। हाँ? अम्मा हो, दखिनाही जवइया बा अपने नैहरे मेला देखे, त जाए दिया मेलवा देखि आवे। अच्छा, मेला देखे दखिनाही के जाए के बा, नैहर वकै हुए, त सिफारिश तू करती है। ए गुगुट्टा, कान खोल के सुन लिया, मेला वाला देखे जाए के नाई ना, चुपाई मार के खाना बनावा, खाना खवावा, हमार बिटिया आए बा, और मेला वाला देखे के नाम ना लिहू दोबारा। अरे हे अम्मा, जाए दिया मेलवा देखे, मेलवा में बहुत नीक नीक सामान बिकात है। तोहरी ताई बढ़िया कॉटन वाली सूती धोती खरीद लाउब गर्मी में पहिरे का। बरसाती चप्पल खरीद लाउब, जवन निरूपानी चप्पल पहिरत हू, फटर फटर मुड़े ले छिट्टा जात है। बरसाती चप्पल मिलत है हुआँ? और का अम्मा, एक से एक चप्पल मिलत है, चाहे जौने डिजाइन का। डिजाइन फिजाइन हम नाय पहिरित, हम सिंपल पहिरित ही एकदम। अरे अम्मा, हम सिंपल ही खरीद लाउब तोहरी ताई। अहिए अम्मा, तोहरे छतवा तो नाय ना, छतवा टूटी गवा बा कि नाय? छतवा ले आउबा एक ठू। अच्छा तो ठीक बाटे, जवइया हऊ, जब एतना चिरौरिन करती हऊ, त जा चली जा देख आवा मेलवा, लेकिन हमरी ताई कुल सामानवा खरीद लायू। ठीक बा अम्मा, कुल खरीद लाउब। हाँ, तू चली जा नैहरे अपने मेला देखि आवा, आ मोटकी और ललकी रहिहैं, अपन घर का खेती बारी गोरू बछरू कारभार संभारिहैं। अरे मोरी मैया, सगरो प्लान हम बनाएन, आ हमार कामे भुस्सा होइगा। अरे हे अम्मा, दखिनाही पठवा दिहई अकेला मेला देखै का, दखिनाही बड़ी भूलनी बाटै, वही मेला में भुलाई जाए त फिर जान लिया तोहार समनवो न एक्को आए और दखिनाही हेराई जाए। कलुआ के बप्पा कवन जवाब दियबू? हाँ जीजी, सही कहती है। बजरिया बजरिया जात है दखिनाही, जवन समनवा जहाँ खरीदत है वहीं फिर धई दियत है। दुबारा जा तब मिले, और ना जा थोड़ी देर में तो उहो गायब होइ जात है। वैसे मेलवा में करे, हुआँ तो और ज्यादा भीड़ रहत है। अगर एक सामान खरीदी ना तुरंते भुलानी तो उतना मनई तुरंते गायब होइ जाए। हाँ अम्मा, दखिनाही के अकेले पठवै लायक नाय न मेला मा। एक मनई उनके ओकरे साथे जरूरी चाही। अरे त का अब दखिनाही ताई हम चली बॉडीगार्ड लगाई, बॉडीगार्ड लइके जाए मेला देखै? जेतने का मेला ना देखै, ओतने चली 200 दइके बॉडीगार्ड लगाई। अरे अम्मा, तुहू गजबै है। का करे बॉडीगार्ड हेरे जाबू? हम कौनो बॉडीगार्ड से कम हई? जानी अम्मा, दखिनाही सथवा हमहू जाए दिया। दखिनाही समनवा खरीद खरीद दे, आ हम झोर में भरा करबै। समनवो न भुलावा जाए, आ बढ़िया दखिनाही न हेराए। करे दखिनाही चली जाए, तहू चली जाबी, त खेतवा के घर टहलिया कैसे होए? या अम्मा, तुहू गजबी है। खेतवा में ऐसी कवन टहली बाटे? धान लगाइन उठा बाटे, भुट्टा काटिन उठा बा, उर्द तूरिन उठा बाटे। अब का करे बा खेतवा में? उहे चरी बोई बाटे, बरसीन बोई बा, काट के ले आवा, मशीन में बाल के गोरुन का खवाई दिया, छुट्टी। देखा बड़की जीजी का, आपन जुगाड़ लगाए लिहिन, आ हमरे बारे में कुछ सोचती नाय हैं। और बड़की जीजी और दखिनहा चली गई दोनों जनी, तब तो घर से लइके बहिरे तक सारा काम हमरे जिम्मे आई जाए। अरे हमारी मैया, करत करत हमार सातों करम होई जाए। अरे हे बड़की जीजी, तुहू गजबै हयो। बतावा भला, एतना बड़ा मेला लागबा, आ हुआँ मेला में जाबू, तो थोर मोर सामान थोरो खरीदबू? काहे से जीजी, हुआँ एतना बढ़िया बढ़िया सामान बिकत है ना, कि खरीदत जाबू, खरीदत जाबू, और ऐसे बटुरत जाए सामान। तनी सोचा जीजी, जब ढेर के सामान खरीद लेबू, तब ओका लइके अउबू कैसे? एक मनई तो चाहबे करी सामानवा ढोए वाला कि नाय? अरे हाँ रे ललकी, सही कहत है, लेकिन कुलियवा तो नाय मिलते मेलवा में कि कुली कई लेबे। चुप रहा जीजी, हम कौनो कुली से कम हई का? दू दू बोरिया कांधे पे धई के नैहरे से हम लइके चली आई थी ससुरारी, अब वहीं तो कुली हेरत है। हिया अम्मा, जिज्जी और दखिनहा के सथवा हमहू के पठाई दिया, तीनों जनी चली जाबे तो कुल सामानवा खरीदी उठे और लइके चली वो आराम से। ई दशा देखा हमरे माई लोगन के, यही के मारा तीनों जनी जुट के हमार सेवा करे आई हू। आई रही हमका फल दिखावे। अरे तू संगठन बनाए रही हू कि तीनों जनी के जाए के बा। अरे अम्मा, जब जानिन गए संगठन बने है तब पठाई दिया। कहीं ऐसा थी बाटे न जाए देबू। अबले तो सोचत ही रहन है कि एक आध दू जनी के पठाई दी, जाए के मेलवा देखियावा, सामानवा खरीद लावा, लेकिन अब एक्को जनी के न जाए देब। चुपाई मार के तीनों जनी घरे रहा और घर का काम करा। ई बतावा, तीनों जनी चली जाबू मेला देखे, हुआँ घुमंडा मारे, त घर से लइके बहरवा ले गोरू बछरू सब के देखे, के खाना पीना बनाए? अरे अम्मा, तू झूठे चिंता करती है, बिट्टी है ना। अच्छा, हमरे बिटिया के देख के तो तीनों जनी धधानी है नैहरे जाए का। हमरे बिटिया का तोहरे सब जनी सकियत होइगा ना? नाही अम्मा, तुहू गजब बात कहती है। हाँ, नहीं तो का धधाई? नहीं, नहीं, धधान तो हइये है। बतावा, 4 दिन की ताई हमार बिटिया आई बाटे, चली नैहरन तीन चीज जीवान कैली, भौजाइन बने बने गई है, नीक नीक खाई ली, तो ये सब जनी जाती हैं मेला देखे। जाए के नाई ना एक्को जनी का। चुपाई मारे, एक जनी खाना बनावा, एक जनी गोरू बछरू देखा, एक जनी बहरे टहल देखा। देखा अम्मा, ई इतना जल्दी बात जिन पलटा जानियो। अबले कहत रही चली जा, अब कहत यहाँ जा ना एक्को जनी। ए अम्मा, लावा हथवा गोड़वा तिनची और मीज दी, लेकिन मेलवा देखा जाए दिया। छट, भागिन जाए मटका, तो जानती नहीं कौनो गर्जी अटकी बा, तब तू सब जनी तेल लगावती है। लेकिन हम तोरे सब जनी चक्कर में आवे वाली है नाय। हाँ, कहूँ ना जाए बा केहू का। चुपाई मार के घरे आही रे मोरी मैया, सारे किए कराए पानी फिरि गा, बुढ़िया तुरंतै पलटि गए। लिया बहिनी, गई बुढ़िया, सब कैंसिलै कइ दिहिस। अब तो केहू के न जाए के मिले। हम तो पहिलवे कहत रहन जीजी कि बुढ़िया जल्दी से पसीजे ना। हम जानत रहन बुढ़िया इहे कहे कि चार दिन की तय हमार बिटिया आए बा त ओका बनाए खवाए के। जैसे तो लागत बा बहिनी, कहूँ का बहुत बड़ी मेहमान आए हैं। हाँ नहीं तो, अरे अपने नैहरवे ते आए हैं, रसोइया नाहीं देखे हैं कि सीधा पानी नाहीं देखे हैं, 2 दिन बनाए खाए नाहीं सकतीन। और का बहिनी, हमरे सब अपने नैहरे जाई थी, जौने दिन जा बहिनी वही दिन भौजाइन का चूल्हा चौका छुट्टी कइ दी थी। कही थी, "हे भौजी, लावा हम बनाई, तू तो रोजै बनावत हो, तोहरा तिनची जीव आन मान होइ जाए।" सही कहती है जीजी, आ का जानी केस नंदी अपने सब के हैं कि आई जात ही तो खाई थरिया नाहीं धोतिन, खाई लेइहैं टांग पसारे सोइहैं, भौजाइन के चाहे केतनो कष्ट होए। बहिन आ जीजी, बिहान परसों में एक जनी और अवैया हैं, तब देखा बूढ़ा के नखड़ा। जबले अपने तीन जनी रहन, तबले उहे दाल भात, सब्जी भात, कढ़ी भात, इहे बनवावत रही बूढ़ा। जब से इनका बिटिया आए बा, तब से कहिहैं पकौड़ी छानी ले, फरा बनाई ले, बरा छानी ले, सहिना बनाई दे, यही बनाई दे, हुआई बनाई दे, खीर बनाई दे, पुआ छानी दे, रोज चार पाँच आइटम बनवावत ही। अरे बहिनी, वनहू आ जइहैं 2-3 दिन में, तब तो बहिनी भंडारे उल्टू आए डराए बुढ़िया। तब का जीजी, अबले अकेले बनाई लियत रहन है, अगर वनहू आ जइहैं ना तो तोहरा दोनों जनी को हम जुटे के परे। भजिया गुलगुला कुल छनवाए डराए बुढ़िया। बतावा बहिनी, नंदी आए जात हिन, त बनावे खावे में हमरे सबका कौनो दिक्कत ही नहीं ना, लेकिन नंदियो के तो समझे के चाही कि भौजाई हमरे साथ कुछ करत हईन। जैसे बहिनी वनके सब नैहरवा आवत हिन 2-4 दिन जियरा करे, का वैसे हमरे सबका मना नाई कहत कि हमरे सब नैहरवा जाई, तिनची हमरे सबके जियरा आन मान होई जाए? लेकिन बहिनी आजकल के जमाना में आपन छोड़ दूसरे के सोचत है। का बताई हो जीजी, इतना दिन से आशा लगाए रहन कि सावन आए त अपने नैहरे जाब। हर सलिया भर में एको दिन ना जाए पाई, कम से कम सावनवा में पठाई दइहैं बूढ़ा, जाए मेलवे देखि आउब। लेकिन बूढ़ा हमरे कुल सपनवा पानी फेर दीन। का करी दखिनाही, कोशिश तो बहुत किहन कि बूढ़ा मानी जाए, लेकिन बूढ़ा जब अलगेन दिमाग कहीं तो काहे मनबे करिहैं। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो। का वा कलुआ, एक तो वैसे मूड खराब बा, तहूँ दिमाग ना खराब कर। हम कहत हई बड़की अम्मा, एक चांस हमका दिया, हम तोहरे सबके मेला देखे जाए जुगाड़ बनाई दी। हाँ? ऊ कैसे कलुआ? बड़की अम्मा, पहले हमें 10-10 रुपया तीनों जनी दिया, तब हम दिमाग बताई। देखियो बहिनी, ई करेठवा दहिजरक पूत बिना घूस पात लेहे कौनो काम करबई नाई करत। लेकिन बहिनी, जहाँ ज्यादा फायदा हुअत बा, त हुआँ तुहर बहुत नुकसानो सहि लेक चाही। अच्छा ठीक बा कलुआ, त हमरे सबके जाए जुगाड़ बनाओ, तहिका 10 नाय, 20 रुपया हम देबै। हाँ, 10 रुपया हमहू देबै, आ 10 रुपया तुहर मम्मी दे, कुल मिला के तुहर 40 रुपया होइ जाए। तब यहमा कौन बड़ी बात बा, जब 40 रुपया देती हो तीनों जनी, तो सोझे 50 के नोटिया दे दिया। देखियो बहिनी, केतना चतुर बा, अच्छे अच्छे चूना लगाई दिया था। अच्छा ठीक बा कलुआ, त काम कर हमरे सबका, आ हमरे सब 50 रुपया तनिका दे दिया। लेकिन एका जाने रह करेठऊ, अगर हमरे सब मेला देखे ना जाए के पाएन, त इहे जान लिहा 50 नाय, तुका 25 पैसा न दियब एक्को दाएं, एका जान लिहा। ठीक बा बड़की अम्मा, वका टेंशन तोहरे सब जनी ना लिया। मोटकी, ए मोटकी, मझिली, छोटकी, अरे जल्दी आवा रे, लोटवा में तिनची धार ले आओ, आओ जल्दी, हमार छोटकी बिटिया आई बाय। आही रे मोरी मैया, लिया बहिनी, एक आफत और आए गए, अब तो और न जाए दे बुढ़िया। मम्मी, तू चिंता जिन करा, बूढ़ी का या बुआ का हैंडल करे हम खूब नीक के जानी थी। अरे देखा करेठऊ, हैंडल करे के चक्कर में दू चार सैंडल न खाई लिहा, नहीं हमरे सब चली जाई मेला देखा, हियाँ तू धई के तुहे गांज दिए माई बिटिया मिलके। अरे बड़की अम्मा, तू हमका हल्के में लेहे हयू, हल्के में ना लिया हमका, उ दिन कभौ ना आए। ए, कहाँ मरी गई? हमार बिटिया आई गए, तोरे सबके टूटी पड़ी गए, मरगी पड़ी गए, पानी पड़ी गए, निकलती नहीं हयू। आही रे मोरी मैया, एक बात में हजार बात बोलती बा बुढ़िया। हे बहिनी, चला, चला जल्दी, ना बुढ़िया कान खाई ले। आही रे हमार रनिया, आही रे हमार करेजऊ, आवई हमार बिटिया, आई गई हमार बिटिया, आई गई हमार रनिया। अबहीं अब रोज दुइ दुइ चिम्मच घी खवाउब, नीक नीक खाना बनवाए के खवाउब, तोहार भौजी ओजी नीक नीक बनइहैं, खाइउ, मोटाए जाइउ। अरे हमरी मइया रे, मोरे बप्पा, अपने बिटिया का एतना खियाल। हमरे सब जैसे केहू के बिटिया हुअबइ ना करी, बूढ़ा टूढ़ा नाही तो। अरे हे नानी लोग, खड़ी का भयू? लाई जा हमरे बिटिया का, जल्दी जलपान वलपान करावा, थरिया में पानी वानी लइके आवा, गोड़ वोड़ धोवा हमरे बिटियावा का। गुस्सा त एतनी कस के लागी बा, इहे मन कहत बा कि इनके बिटियावा ताकी ना, लेकिन एहमा उनका कवन गलती बा? गलती त बूढ़ा का बा ना। हे जीजी, कलुआ पलान सोचे बाटे, तू काहे चिंता करे हउ? जैसे जैसे बूढ़ा कहे वैसे वैसे करा। अरे बिट्टी आइ गयू, आवा बहिनी, बहुत तुहे मोहान रहन है। अच्छा किहू चली आयु, जियरा जुड़वाइ दिहू। और कहा बिट्टी, भले रहिउ? नंदुआई भले हैं, बाल बच्चे सब सही सुखी हैं? अरे मोटका, यही दुआरवे कुल हाल चाल लइ लेबू कि भीतरिया लइके जाबू हमरे बिटिया का? हाँ, हाँ, अम्मा लइके जात हई। आवा, आवा बिट्टी, चला, चला, गोड़ वोड़ धोई, तोहार स्वागत करी। आ बढ़िया नीक नीक चुल्ला उल्ला बनाई, खा, पूड़ी पकौड़ी छानी। अरे भौजी, यही के मारे त हम आए हई सवनवा मा। पूरे सवनवा भर रहबै, खूब नीक नीक खवाए बने बने हमका। ओही रे हमरी मइया, ए छोटकी मझली, कहत यहाँ सवनवा भर रहबै, ये जाए वाली नाहीं है जल्दी बहिनी, पूरे सावन भर रहिहैं। चला अपने सब भाग चला जाए, अब सावन भयावा ना जाए। चुप रहा जीजी, अबहीं से भंडा फोर ना करा, पहिले निकरे पावा जाए हियाँ से, तब वही लागे दिमाग लगावा जाए। ए जीजी, लाई आवा बिट्टी का, चला खूब जम के स्वागत सत्कार करा जाए, तवने बुढ़िया के डाउट ना हुए। हाँ, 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 चला, चला।